बियाह मोरा फूटल करमवा, सुनला मोरी बहिनी रे। एक तहु मिलल करिया बलमुआ, दूसरे हउवे निकम्मा रे। निकम्मा हइये है दीदी जीजा, निकम्मा ना होता तो अब तलुक तहार बियाह साल भर होइ गव है, तोहरे लड़िका परिका नाई भय, निकम्मा हइये हवै, वन्हा कौनो चीज की फिकीर थोरौ ना है। अरे बड़ा हरामी दहिजरा का पूत है, बहुत दिन होइगा दहिजरा के पूत कुछ गरियाए नाई रहन। हमरे पिया पगलेटवा हउवै, केतना बताई बहिनी रे, करम फूटि गय कोइली देवी क तोसे काउ छुपाई रे। साल भर होइगा, सही कहत रे, यही जड़वा में हमार बियाहवा भय रहा 4 दिसंबर कहिया, और तब से हमार कोरा नाई भरा। दहिजरा के पूत चारों ओर घूमत हन, नाई फिकिर है कौनो। अरे चुप होइ गया नरिया मुइली, हो देख पंडितवा आवत है, लाओ यही पंडितवा से कुछ पूछी। हे हाँ दीदी सही। यही मारा तो चुप होइ गए रहन रे। कहाँ जात हा पंडित जी, गोड़ धरित है? पंडित जी हम गोड़ धरित है। गोड़वा उठ के धरी नाई, खाली मुँह से कही नहीं होई गए। जियो सुखी रहो, यह अपने कामे जात रहन और कहाँ। अरे हे, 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 पंडित जी अभी रुका रहा, 2 मिनट रुक जाओ। अच्छा है पंडित जी, तनिक हई बताई दो, चाहे हथवा देख लियो, चाहे मथवा के लीलरवा देख लियो, चाहे जौन बोले चाहे जौन देख लियो, लेकिन ई बताई दो पंडित जी कि हमरे लड़िकवे कहिया होइहैं? तू ही बियाह कराए रहो तब से हमरे लड़िके नाई भए, तू ही तो गए रहे हर से पंडित बनि के। हम्मे तो लागत है पंडित जी, तू जेकर जेकर बियाह कराए होबो तेकरे साल अंदर लड़िके नाई भए होइहैं। मनो तहार गोड़ी नीक नाई है। अरे हो देखो, देखत हो सब जने, मने पतोह गोड़ी निहार जात है, देखी जात है कि पंडित का है। तू यह घरा मा उतरी रहिउ, तहार गोड़ी तोहरे घर का मनई देखत होइहैं नीक है कि नाई। पंडित का थोरौ ना देखी जात है। अब तोहरे लड़िका बाले नाई होता तो हमार जिम्मेदारी है? रहो, हम जाबे रहन तोहरे अगमय कहीं गौवा मा, लेकिन हम फिन से लौटि जाइत है, कटनी कटा के चला जाब हर से। न जानी कहाँ से फाटि परी दोनों ही बैठी रही बहिनिये। ए, हे, हे, पंडित जी, डोले ना, डोले ना, पहले सुन ले हरिया मुँह के, तू ही बियाह कराए रहो तो तार जिम्मेदारी नाई है। गजब पाले परि गएन बाबू, हम मेहरारू से तो कटनी कटा के भगबे रहन। पंडित जी, हमें कौनो उपाय बताइ दो तब जाओ, तुम्हें लाठी नाई मारी थे कि जान बचा के भागत हो तू। सही बात है पंडित जी, हमरे दीदी का साल भर बियाह भय होइ जाए 4 दिसंबरवा कहिया, बकिर तो अभी इनके कौनो खुशखबरी नाई सुनान। कहत कि जेकर दियर होइ जाए तेकर दियरे होइ जात है। इन्हीं के नाते हमहू अपन चुपाई मारे है ना, अबलिक तो हमरे होइ गवा था लड़िका बाले। बकिर तो हम सोची था बड़ी बहिन यहाँ हुआ, पहले इन्हीं से खुशखबरी सुने के मिला है। हाँ, यह कुल बात है पंडित जी, और ना कोनो बात है। हमरे घरा वाले कुल मरत है, ना सोचत है कहूँ आंगडरी डांगडरी में देखाइ दी जब नाई हुआ था, चाहे कहूँ ओझा सोखा लइके चलाए, दुए भभूत कराइ दिए, चाहे कोनो बढ़िया अंडित पंडित देखाइ दिए। जानो दई ऊपर का बड़ा सोझा रहे तू मिल गया पंडित जी। बता दो तनी भर हथवा देखी के तनिक जियरा का तसल्ली होइ जाए। अब तो बाऊ जान बचावे कती कुछ कहही के परी। ऐसन है बरध्या का मूत बड़े भिन्नही उठि का बुरूस मंजन कई के पी लिया करो दुई ढक्कन। बुरूस मंजन करे का कि दतुइन? अरे चाहे दतुइन तूरी का कैलो चाहे बुरूस मंजन, बतिया यक्का है। अजा पंडित जी, बरधे मूते ऊते सेती हमरे बड़ा घिना लागत है। वैसे देखत हमरे दोनों बहिन का बूढ़ा लगाए दिए ही कि जाओ किलनी देही में से निकारो। हाँ, चाहे हाँ, आओ, देख लो, झांक लो जगह अरे तोहरे घरे तो पानी पिए लायक नाई है दादा। जगह डारे है, और वही में किलनिया निकारी निकारी डारी था। वही जगह में मरा है कम से कम एक पाव ले किलनी पंडित जी। वही लोटवा मा हम एक रोज आए रहन तोहरे घरा, तो का बोले तोहरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी सब पानी दिए रही पिए का, यह बर्तनवा हुआ है। अरे हमारे पंडित जी के उस कहे हो ना, बूढ़ा से चोरी जगह लइया ना कुछ मिलत रहा, ना बुढ़िया बहुत पर पर आई। अजा पानी ना पिए लायक है तोहरे घरे, मने बताओ कोनो और अर्तन बर्तन हेर लिए होती जौन यूज ना होता घर मा, वही जगह महिया किलनी निकार निकार धरत ही मट्टी के तेल मिला। तो का करी पंडित जी, ना मट्टी के तेलवा मिलाए तो कुल अब्बा भागी नहीं जइहैं भरा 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 भरा, बस वही मरी गए कुल। पंडित जी कोनो दूसर उपाय बताओ। हाँ, बरधे मूत पिए के बताइ दिया हो तू। अरे अब काव बताई तुहा, अब खुलि के बताइ दिहन, बरधे मूत पीबू तो पवित्र होइ जाबू, होइ जइहैं लड़िके परिके। और हम्मे बच्चा बना रोको, हम्मे जाए दो, हम कामे जाइत है, जनक सगुन बिचारे खाए। राम, राम, राम। हो देख रे मोइली भगा पंडितवा। कहो दीदी पीबू बरधा के मुतवा? अगर पी पाओ तो अपन ठू चमनपरासिया का डब्बा लइयाओ, कहियो मूते बायला बस रोप लियो, अपन बुरूस मंजन के दुई ढक्कन मार दिया करो। अमरता का ना करता रिया, कैसो पीहित पर अखिया मून के घुटका लिया कर। औ तू पंडित से का करे कुल कहे लागू दीदी कि यही जगह मा किलिनिया बीन बीन फेंकित बाटी, मट्टी के तेल हवा हम कुल मारत हैं। अब कहियो यहाँ घरे तो यही मा फिर पानी दे जाई तो सबसे बताई दी हैं। का करी रे, नाई होश रहा तो कहि दिहन। देखो, फोन लइके बैठी रहन कि आज अम्मा लगे फोन लगइबे, फोनो नाई लगाए पाएन। पंडित आइ गए बीचे मा, उनसे बातचीत होए लग, अब हर जूनी होइ गए दूसर। अब हत्तरे का ततवा औरौ, अम्मा अम्मा करे रहत है फोन फोन। हमें तो चिंता मारे डरत है कि साल भर होई गा, हमें अब ताना मारी यार सब। ए मुइली, जाइत है यार, मर्दू से कहब अपने, चेताइ तनी करियऊ, वो करियऊ करेठऊ ई, जौन तनिको चिंता नाई करत है, खा खा यार, वह डुडुआत है। चलित है उनसे अब कहित है, ओकरे बाद बड़की मइयवा, मझिलकी ककियवा, छोटकी ककियवा, कुलिन के नाव FIR दर्ज कराइ दिया थाना मा। पुलिस से कहि दिया भाई कि हमरे लड़के बाले नाई हुआ था, पुलिस साहब, इनके लोग तनिको चेतत नाई साल भर से कि कहूँ दर दवाई करावे। ससुरे के मनइन का बना बना खवाई, कोनो नौकर होई उनके लोग के। हे हाँ दीदी, सबसे बढ़िया आइडिया है रे। FIR दर्ज कराइ दे थाना अब जाए के। अब भाई देख, दुआ दवा कुल तोर होए लागी। बहुत बढ़िया आइडिया निकारन करे मुइली, हँसी लागत है। हाँ तो चलो उठो, अब किलिनिये लेहे ना बैठी रहो। जात है, पहले करेठऊ खेरब अपने। अरे सेंट मारी कई झारी के जुल्फी घूमई दिन रतिया हो। कोइली मेहररुआ क बतिया न मानई पियवा हमार सथिया हो। चल मुइली, अब्बा कान गरमाई था दहिजर पुतौ का। का हो, तहार देहिया तो कान केसस का मट्टी के तेलाहिन आवत है यार। ई शैम्पू के जगही पर मट्टी के तेल तो नाई मली लिहू मुड़वा मा? अइसन है ना, बैठे बैठे बहुत ताना ना तूरो तू। बूढ़ा ड्यूटी लगाइ दिए रही, मरियो नाई जात ही, 80 साल का होइ गई, अभी जियत ही, कानी का करे कत्ती। कहीं जाओ, तोहरे दूनो बहिन एक्का घर मा बियही हू मिलके किलनी निकाल डारो गाय के। तो किलनी निकारत रहो, और वह जौने जगह मा पनिया पी जात है, वही मा एक पसर ले आधी कटोरी तक माटी के तेल मिला दे रहन, वही मा कुल किलनिया गैया के देहिया में से निकारी निकारी डारे, पुटुर पुटुर कुल मरी गए। तो वका लई जात रहन फियका, बस हमरे ऊपरे उलूद उठा, तो फिन से नहायन, तो वह तनिक तनिक मट्टी के तेलाहिन आवत है देहिया, जौन बहुत कहत हौ। हाय रे बाप, सुनियो अम्मा, अरे दादा, वही जौने जगह मा पनिया रोज पिया जात है घरा भर हो, वही मा ई किलनिया मारी मार मट्टी के तेल में डार दिहिस। अजा उ जनम का फुहरी हुआ, वकरिया कौनो अकील है कि हुई फुहरिया। अरे अम्मा, जो तो यही डेहरी कलंग ना बात अनका अनका जात, तो दादा कुछ ना जान मिलत। हाँ तो अनकु काऊ काऊ कहती। सुनत हो गौदहाऊ मर्दऊ, तुहे कौनो इकीर फिकीर है कि नाई कौनो चीजी का? कौने चीज की फिकिर यार? अड़वा ऐसा चकरात हौ करेठऊ। हाय रे दादा, ऐसा साम तू ले अपने मर्दे के करेठऊ कह पाई। अरे सुनु, पहिले सुनाई देबे कि नाई सुनाई देबे पूरी बतिया? काऊ काऊ जलील करती बा नतिया हमरे। आ दादा, खोपड़ी पे मूतत ही कोइली, और नरधाओ भले एका बढ़ाए है। अरे अच्छा चुपाई मार के सुनो, हरिया मुहा कर। बादी मा इनका बुजरो का खबर लिया बा जौन हमरे नाती के दबाए ही अतना। हाँ अम्मा, लियो खबरिया, मने हमरे लोग देखो डराते रही थे जिनको वापस। अच्छा बिचवा मा आपन सफाई ना देवा लागो तू, सुने तू पहिले बाहर का। का बिगड़त हो तू हमरे ऊपर आज यार? देखी था तब से कुफारे उगलत हो। काहे ना उगिली गौदहाऊ, शादी का सालगिरह है आवे वाला है। 4 दिसंबरवा का जड़वा मा हमारे बियाहवा भय रहा, होस है कुछ कि नाई तुहैं? तुहैं का होस रही? कलिया अपने मोबाइली मा अपने बियाह का कैसेट वाला वीडियो देखत रहे HD cartoon movie चैनलवा पर कि कोइली बियाह कौने तारीख का भय रहा। जाड़ा मइया हमार बियाह भय रहा, एक साल होई गए, ना हमरे एको लड़के ना बाले, और जाड़ा फिन से आई गए। गौदहाऊ नहीं के हमार जतना सखी रही, सबके पाँव भारी होई गए, सबके लड़के पड़के होई गए। तो का रोवत ही वहमा? काहे ना रोई, तुहैं यक्का चक्का नाई करावे चाही, चल के आंगडर डांगडर लगे। हाई जौन घर में मरत है, हौ जौन मोटकी बाय, जुड़हिया, बड़की मइयवा, उहो नाई कहती बुढ़िया सुढ़िया से सुटकहिया से कि लइका चला कहूँ आंगडर डांगडर का देखाई दे, चाहे कहूँ दुआ भभूत कराई दे, चाहे कौनो बढ़िया अंडित पंडित का देखाई दे, कुछ तो था है चला किया ना कुछ क्यों कई के खवाइन दिए हुआ हम। तुहैं तो यह कुल का फिकिर नाई है। अरे यार, रोए रोए ना बोलो तनी, नाई नीक लागत। नाई होता लड़के तो हम का करी, मरी जाई? उहे हमरे मूड़े कलंग देख लियो, डेहरी के ऊपर धरे है चमनपरास का डब्बा, उज्जर उज्जर है, लाल लाल ढक्कन लाग है। पंडितवा बताइस कि दुई ढक्कन मूत पियो, भिन्नही बुरुस मंजन कई के, उहो चालू कई दिहन आज से। देखत हयो अम्मा, पंडित का पंडितवा पंडितवा करती बाय। अरे दादा, एकरे जबानी पर लगाम नाई है बच्चतिनिया। अरे तो जनम का फुहर गंवारे आए बा घर मा, ओकरे कहिया अकिल होई? अरे हमार नतिया अगर करिया ना होत त का करेठिया के लई पहना करित। जब अपने सिक्कवा खोटा रहा, नतिया दयू बाबा करिया बनाई दीन, तो करिया न तो हलाव परत ना ये नाम घर मा लाइत। गोरहरी, गोरहरी, तोन्हरे आयु हम भला इन्हें करिया लइ आइत। अच्छा चलो हर मुहा करा और सुने दे। को हो अम्मा, बरधे क मुँह तो बताए दिन पंडित पिए के का? आ का करें, जीव का जंजाल करे रही, वही बताए दिहे वही, ओनाई केन पीन जात हुए। बाबा रामदेव का चेला हुई है पंडित तो बताए दिहिन है कि पियो। होई सकत है दादा। एक चीज कान खोलि के सुन लियो तू, अगर तोहरे घर का मनई हमार दर दवाई करावे के नाई सोचिहैं, तो हम एफआईआर दर्ज कराई के पुलिस के थाने तक घिर्रावत लइ जाबे इनके लोग का। और पुलिस साहब से कह दिया, अरे वारिया मुहा कर रे वारिया, एफआईआर दर्ज कराई पुलिसवा से रे। अरे दादा, अम्मा भुला तोहरे वरिया सुने लाग रहन। अच्छा दादा, करी था। अब तू पुलिस से एफआईआर दर्ज करइबू यार कि दवाई नाई करावत है केहू? तब और का, एक साल होई गए, सब काला जेका नान्हे भुए मिल जात, तेका मिल जात है, नाई फिर दवाइये करावे परत है जेकर दियर हुआ था। और तोहरे घर का मनई नाई चेता था, हम जाए के एफआईआर दर्ज कराई के कह देबा थाने पहिया कि बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हमरे जौन खुसटहिया बूढ़ी ही बरवा कुल पाकी गा है, इन्हरे मिलके हमार दवाई सवाई नाई करावत हैं। खाली बनवावे खवावे करती हमार आँखें ही नुकरानी बनाई के। अब बाऊ तू है अपने मन का है, और जौन मना हुआ तौन करो, का करी? अब हम कुछ नहीं, सीधे थाने पे लइ जाब। साल भर अगोरन कि अब दवाई करइहैं, अब कहूँ दुआ भभूत करइहैं, हो कहूँ कुछ नहीं। जाइत हम ऐसे उठ के, तहार मुँह नाई निहारब बैठ के। अरे हे अम्मा, अम्मा, अरे भाग के चलो यहाँ से, नहीं पतिया खली कोई। तो अब मांगी के बार नोची डारी दादा। हम तो कही तलाई चले रिया कहूँ एकर दर दवाई कराओ, नहीं फंसाई दी पुलिस बस। अब तो दादा कोई ही जाने बच्चे दिन ये भाग चले से नहीं दिया खली। हाँ, चला। ना थाने तक लई गए तो असिल कोयली देवी हमारा नाव नहीं। जा यार, लई जाओ, जेल में करा दो घर भरे का और काव कही। हाय रे दादा, दिन अजरवा लाज शरम बेच के पी लिए हो बूढ़ा। बुढ़वा के पिठिया पकड़ सुहरावत ही। अरे हो देखो, मने हम ना अपने बुढ़ऊ के सेवा करब तो के करी रे? चीलर परि गा है उनके देही मा, कहीं तनिक करुक तेल मल देवा, आज पूरा खौरियान है पिठिया वन काय। तुहे तो नाई केहू कहा था या? अब्बा इहे सोटवा भिड़ाई बस फूटी जाई भुभुनिया तहार। आहू तू निहारे। हे बुढ़ऊ, ढेर गुर्रायो ना, डराए नाई, जब जाने कि नाई। हे ई लड़ासी बा हो, उहे जौन कुल तुहे बतिया नाई बताएन है, वही कुल के बारे मा खौरियानी बा। अरिया करिया तोरिया लड़किया नाई हुआ था तो हमरा न कना आई जिए दिए बेटा। हाँ, हिरिया दादा, ई बुढ़वा टुढ़वा के बताए देस। अब अबहीं हम केहू से नाई कहन, बूढ़ा तू कैसे जानी गयू? कहीं आए रहन। अरे जानता ही देवलियो के कान हुआ था, बताए देस देवलिया। तो बूढ़ा जब देवलियो कान हुआ था, बताए देस देवलिया, तो लइके चलाओ आज, नाई अब्बा हम थाना पर लई चलब तोहरे लोग का। हम कराए दिहन थाना पर 100 नंबर पर फोन। अब्बा गाड़ी आवत है भाई का लइके चली तोहरे लोग का। हाय रे ददई, हे सुने हो काव कहा थी? अरे चुपाई मारे थाना कोतवाली कई दिया बा तो आई पुलिस तो बैठ लिहो गाड़ी महिया, नाई तो घरा के बच्चा बच्चक बीन बीन कुल लई जइहैं। ऐसने ऐसने केस हम फंसाई दी ना कि खेत बारी कुल बिकाई जाई। जाए का अपन वही पुलिसी से सफाई दई दिहो और पहिले वही एका कोनो बात बताओ ना। अरे अब तो काव बताई, नाई जानत रहन दादा, कान कहाँ से इतनी कालनी आई के घर मा। अरे हो देखो बुढ़वा के दबक ग बुढ़िया से। कहाँ दबक गन तोहरे ढेर देखात है। कह दो बूढ़ा चल के तैयार हुआ, आवत है पुलिस। ऐसने ऐसने केस मा फंसाए है कि जेवर गहना घर दुआर पेड़ पल्लव कुल बिकाई जाई। बाप रे बाप। अरे बाबू लोग अगर पतोह के लड़के ना हुआ तो हुआ दादा तो चुपाई मार के दवाई कराई दिए। हाँ दादा ना ऐसन केस करी है कुल। बुढ़ऊ टुढ़ऊ सबको नाई लागत है कि होई जा नाती खलाई। हे मनो गड़िया सुनात है, वजिया आवत है। हाँ बुढ़िया, जल्दी बुढ़ऊ तेल मलू, चल तैयारी कर थाने का। जात है हम साड़ी बदले। साड़ी बदले, स्वरा नाई तो बदली भई दिना भरिया मा। हौहा ललकी के बेटउआ का कथलवा झुरात है खटियो पे लिहे जाए तो। बूढ़ा टूढ़ा हम चली कथुआला ढोई को हो। कथुआला देख के तो ऐसा झंकी था कि हमारे होत है सूतत। नाई ले जा, जाओ। हो देखो कैसे फुर्रा से भागली, जैसे राक्षस भागे। हाँ, तनिक घरी में सन्न से विलुप्त होई गई। अरे अब बड़ी कालिनी बा, न जानी कानी कहाँ से बज्जतिनी आए रही है घर मा। अरे हमारा नतिया न करिया होत त न भला हम लाइत। अरे करे फुहरिया के का पैसा का अकिल नाई है। हाँ, कैसा केस है? हाँ, बताओ, कैसा केस है? किस जुर्म में अपने घर वालों को फंसाई हो तुम? जुर्म यह है ना साहब कि हमार ब्याह 4 दिसंबर का ठंडी के दिन मा भय रहा पिछला सालिया। यसो एक साल पूरा होइ जाई। चाहे एसडी कार्टून मूवी चैनलवा पर हमरे ब्याहे का कैसेट का वीडियो डारा है, देख लियो। साहब, हमरे लड़के वाला ना आए हुआ था एक साल से, तब से ये जौन हमरे पिछवा बुढ़िया ही कुल बरवा पाक है, इनके बिटिया के दुई लड़के होई गए। साल में दो बच्चे, वो कैसे? 9 मंथ तो पेट में ही रहते हैं बच्चे। आ जाओ साहब, पूछो कैसे? हमरे नाई हुआ था, वकर चिंता नाई केहू का। और जौन हऊ बुढ़िया के पिछवा मोटकी जुड़हिया हमार बड़की मइयवा ही, हम ऐसे बोलब साहब, बहुत इज्जत अभिन तक इनके लोग का करन। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी कहत रहन प्यार से। जवन जुल्फैया ही बिचवा मा, और जौन एकदम महसे किनरवा ही घुघटारी, जौने क अचरवा नाई मुड़वा पर से गिरत, ई कुल क्या जैसा सांप सूंघे है। साहब, तनिको चिंता इनके लोग का नाई है हमार। मजावत ही, सैतावत ही, बनवावत ही, खवावत ही, हो बुकवो पिसवा पिसवा ठंडी भर देहि में लगवइहैं हमसे। और हमरे अभी एको लड़के बाले नाई है कि हम हो खिलाई। हमार जितना सखी रही, सबके लड़के होई गए, जेकर जेकर भी हमरे साथे भय रहा। तो आखिर अब बच्चा होने के जुर्म में क्या उन लोगों को मैं जेल में डाल दूं? वो लोग तो बेचारी इतनी सीधी थी कि जैसे हमारी गाड़ी वहां पहुंची, 100 नंबर दबा के तुम फोन की, कि वो लोग तुरंत बैठ गई गाड़ी में। अरे साहब, घरा में जौन एक ठो हमरे घुललका बुढ़वा है, जौन खात है 20 रोटी, देहिया नाई लागत है। यह जौन पिछवा बुढ़िया खड़ी है, इन्हीं मराद हुआ, वह सिखाए रहा कि चुपचाप बैठ लिहो। तो क्या सजा दे दूं इन लोगों को, बताओ? साहब, इनके लोग का यह सजा दियो कि पतोह लड़किया नाई होत तो काहे नाई दवाई करावत ही? कह दो करावे, हाँ। हम अपने नैहरे फोन लगाए रहन, अम्मा हमार कहत रही कि बहिनी, जेकर दियर होइ जात है, तेकर दियरे रहत है, और जेकर नान्हे भोने दई देत है, दई उते पाई जात है। तब से तो हम सोचे लागे। देखो, देखो साहब, नैहरे से एकर महतारी एकर कान भरैली फोने पहिया। और साहब, हमरे लोग का तनिको गलती नाई है, जब नाई देता ऊपर वाले तो कहाँ से पइहैं? और साहब हमारा, और साहब हमारा। तुम जरा अपना नाम बताओ। क्या साहब, हम दुलारी देवी। माँ दादा बड़ा दुलार करे रहे, छटैया पहिया तो यहाँ ना धरा दिया रहे। अरे माता जी, मैं आपका नाम नहीं पूछ रहा हूँ, जो तुम्हारे आगे खड़ी है, शिकायत लेकर आई है, उनका। बोले रे, आपन नाव बताओ। साहब, कोयली देवी। कोरिया रहन तनिक तनिक ना साहब, है ना तो महतारी बाप छटैया पहिया पियारा से कोयली देवी कहे लाग रहे। तनिक भर करिया तो नहीं ही। अच्छा ठीक है, तो कोयली देवी जी शिकायत लेकर आई हैं घर में चार लोगों के खिलाफ। तो आपका तो दुलारी देवी नाम है माता जी, और तीनों लोगों का जो पीछे हैं, नोट करना पड़ेगा भाई, बहुत जरूरी है। बताए दो रे तोरो तीनों आपन नाव। साहब, हमारा नाव है झिनकुआ का अम्मा, और चाहे मोटका जिज्जी लिख लियो, और चाहे बड़की जिज्जी, यह तीन नाव से मशहूर है साहब। ये कैसा लफड़ा है भाइयों? अरे तुम अपना अच्छा नाम कोई बताती, ये सब क्या अगड़म बगड़म बता रही हो? हो देख रे ललकी दखिनहिया, अच्छा ना यही नौवा तीनों से फेमस है रे, और कौन नाव केउ जानत है जौन जानी जाई? ललकी दखिनहिया? इन दोनों का नाम ललकी दखिनहिया है क्या जो पीछे हैं? हाँ साहब, हम ललका और साहब हम दखिनहा। आज तो मजा ही आ गया। लियाबे करबो मजा साहब, जब तोहरे लड़के बाले होइहैं तो तुहे मजा सुझता है। जेकरे नाई है तेकरे करेजवा से पूछो। ये मना कात की मुड़वा पटक पटक के केतना रोई। हाँ, इतना लंबा सुर तुम बांधी। अरे रोने धोने का जरूरत नहीं है। अब देखो साहब, नाव गाँव जानि गयो, अइसन कुछ ना कागद मा लिख दिहो कि गाँव घड़ी हमरे लोग का मजा लिया। साहब हो, जौन कहो तौने कर करी और का करी, फंसाए तो देबे के ही साज। बड़ा परेशान करे रहत ही साहब। अच्छा साहब, तू ही बताओ, ई परेशान करी थो तो इनके हुआ सहाय, और घरा जौन कमवा करी था, रोज भी नहीं उठ के माजी रिया, सैती रिया, बहारी रिया, टारी रिया। कीप साइलेंट, खामोश, बहुत बोलती हो। तो साहब, जब कुल करी थो तो बतैबा नाई? गफुआए लागत है दहिजरा पुतवा। क्या, क्या, क्या? क्या फुसुर फुसुर कही हो जी? कुछ नाई साहब, यह कहत रहन कि कितना सुंदर हो तू। तनिक तनिक तारे मुँह है जैसे लमाड़वा में की आलू गोभी घाट। हाँ, इसको तो जानकारी भी है कुछ कुछ। साहब, अगर हमें इंसाफ नाई मिली तो वही दुआरी के लगे बैठ के थाना में धरना दियब और 24 घंटा कुछ खाब पियब नाई कि ससुरे का मनई हमार दवाई नाई करावत है, हमरे लड़के बाले नाई हुआ था। साल भर से सांप सूंघे इनके लोग का फायदा उठावत ही, नाई कुछ बोलत रहन, कहत रहन। देखत हो साहब, आखिर अगुआरा जात है, कहूँ इनका उमीर तो चला नाई गा है, आज नाई तो बिहान दयू दियबै करिहैं। हाँ, वह तो साहब। आ साहब, हम तो बियाही कारण दादा 3.5 साल पहिया हमरे शुरू भय रहे लड़किया बाले हुए एक। और साहब हमारे आओ। जरा चुप रहो तो तुम लोग। तुम औरतें यही सब कह कह करके सही बर्बाद कर देती हो लेडीजों की जिंदगी। अगर तुम्हारी बहू को बच्चे नहीं हो रहे हैं। साहब, हमार तो नतुआ लागे। और साहब, हमार हमरे ललकी दखिनहिया का पतोह लागे। अरे वही नतोहू पतोहू एक ही समझो। बात बहुत आता है तुम लोगों को। हाँ साहब, ऐसा हड़कावे इनके लोग का, तब मनई होइहैं। अच्छा कोयली देवी, तुम भी चुप रहो, बताने दो, समझाने दो जो कह रहा हूँ। हम तो बोलबे नहीं करब, अब समझाओ। देखो बुढ़िया माता जी, और तुम तीनों लोग भी कान खोलकर सुन लो, अगर एक साल से बच्चे नहीं हो रहे हैं तो तुम्हारी बहू को जब इतनी जल्दी है बच्चे की कि एक साल के बाद तुरंत इसको बच्चा चाहिए, तो ये तो एकदम क्रैक माइंड बहू लग रही है, आधा पागल जिसको बोलते हैं, सनकी। साहब, फुहरी हुई बहुत। अब देख लो साहब, ये तोहरे सामने हम फुहर उहर बनावत ही, ऐसा घरा कहाँ ली हरदम। जब नाई साहब एको अक्षर पढ़े लिखे आई तो जतना अकील रही उतना करी था। औ काम धाम साहब कुल पड़ियल का धई दी था तनिक घरी। अरे चुप रहो जी, समझाने दो इन लोगों को। साहब हो, चुप होए से पहले एक दाईं सुन लियो, हम एक मरतबा नाई, कई मरतबा घर में सबसे कही भयन है कि हमार दवाई कराई दियो, चाहे दुआ भभूत कराई दियो, चाहे कौनो अंडित पंडित दिखाई दियो, तब्बो इनके लोग का साँप सूंघे आ लील लील सूत जाती रोज। अच्छा, अब कीप साइलेंट, अब आगे मत बोलना, समझा लेने दो, हमारे पास टाइम नहीं है, मैं गश्त पे निकलने वाला हूँ। ठीक है साहब, बोलो। बताओ साहब, जौन कहबो तौन करब। और साहब हमहूँ, और साहब हमहूँ, और साहब हमहूँ। एक बार नहीं, कई बार कह चुकी है कि हमारा कहीं दवा करा दो, कहीं दुआ भभूत करा दो, किसी पंडित को दिखा दो, तो तुम लोग क्यों नहीं आखिर चौकन्ने हुए? आखिर तुम लोगों की भी जिम्मेदारी बनती है कि नहीं बनती है? आ साहब, बिहाने लइ जाके लघर वघर जराइ दियत हई, दुआ भभूत कराइ दियत हई, देखी होइ सकत कौनो हाँक वाँक दिहे हुआ गौआ के। बुढ़िया, तू चुप रह। ये दुआ भभूत क्या होता है? ले जाकर डॉक्टर को दिखाओ, चेकअप कराओ इसका अच्छे से, और बच्चे अगर नहीं हो रहे हैं तो इसका इलाज कराओ। अब का साहब, नाई होता, जब साल भर से नाई भए, तो ये का इहे कह जात नाई होत है, नाई अब तक भए ना होता, तू नाई जान पावत हो। अच्छा, तुम चुप रहो तो, सच में तुम बहुत ज्यादा बोलती हो। तो साहब, दुआ भभूत ना करक, डॉक्टरिये देखाई? ले जाओ इसको, जो समझ में आए वो कराओ, दोबारा फिर ये केस लेकर मेरे यहाँ मत आना, बता दे रहे हैं। हाँ, हाँ साहब, जौन जौन कराओ कुल करइबा हमरे लोग, लेकिन छोड़ दियो। हाँ साहब, नौवा इज्जतिया दादा रहि जा गौवा मा, जेली वेली में ना डारेव। फुराए। आ साहब, अब अइबो करब तो कोरम लड़िका लइके। काव जानत है, डर के मारे सिट्टी पिट्टी गुम्म भा सब जनी का। हाँ, तो फुटो अब यहाँ से, जाओ। कोयली देवी, वही कोयली देवी। डरवा लेगन ससुरवा के मनइयन का।